आज के बाद उनसे बोला जिन, भले बताओ। तो का कह रहे लावे के? ई साला हमार भैया पिचलिया साला, एक पिचाली हुआ है, एक साला बहिरा हुआ है साला। कौनो काम न धाम, सबेरे यार मेहनत करत ही यार, प्याज इतना लगाए दिए है साला, अबे दिखान नहीं यार। प्याजिया सही है यार, लगी थी है। गोड्डा यार, कब आई पिचलिया साला? ई यार, पिचलिया सारे कह रहे पानी लेके आवा, सुनबे नहीं करे, का बहिर है ये यार साला यार, का इहो यार पैरा मंगा ले यार, कुछ समझ में नहीं आवा। ले। एका का करब बे? का करबे? हाँ। जोन मंगाए रहा लेके आए है पैरा यार, तू सबेरे सबेरे हमार दिमाग ना खराब करा। अरे यार, पगलाई के, पगलाई के, हम पगलाई, ये बताओ। तू पगलाना, हम नहीं पगलाना यार। ना। हमका बताओ था। हाँ, बताओ। का मंगा रहे थे? पैरा। पैरा मंगा रहे? और का मंगा रहे हैं? पानी मंगा रहे हैं। जा, जा, तू यार, सुबेरे सुबेरे शुरू कर दे, का मंगा रहे हैं, तुमको पता है ना? का मंगा रहे हैं? पानी मंगा रहे, का लाया तू? जबान तो सही कर ले, काहे तू बुला था, तू हम समझ नहीं पाई थी अगर तुम्हारा बात। यार। बोला, का बताया, का कह रहे हैं? पानी, पानी। अबे तू पैरे हमरे सुनाता है, या देख ले। ई साला भाई, तू यार, अब लग जा तो फिर हम तोका बतावत है। एक का करब बतावा तू, का करब एका? अरे वो ऊपर बिछा दे एकरे। बिछा दी, पियाजी के ऊपर बिछावा जात है। फिर का करता है? पानी मंगाए होता, पानी लाए, पियाजी में पानी डाल दे होता। इतना देरी से ही मेहनत करते हैं। हाँ। तो कहे पानी ले आ, पानी पिए का। अच्छा। काल आया, पैरा ले आया। ठीक, ठीक। सुना पहले। हाँ। बहुत तेज भूख लग गई है यार, काम कर कर थक गए। हाँ। जा आमलेट लेके आवा घरे से। ठीक। जल्दी लेके आया, कहूँ घूमे ना। हाँ, साला पैरा वैरा लेके चला, पानी मंगावा, साले पैरा लेके चलावा। यो बतावा, सारे खेते में जोन टे हेलमेट मंगाए, हाँ कि घाम न लागे। क्या फायदा? ई का करब बे? का करबे? हाँ। हेलमेट लगा रहा है, मंगा रहा है, हेलमेट लेके आए हैं। हेलमेट मंगा रहे तो का? फिर का मंगाया? अरे घाम लागत है, हेलमेट लगाओ का है? कैसे लगावा? हाँ। बस अब घाम नहीं लगता यार। हेलमेट मंगा रहे तो का? का? का मंगा रहे तो का? हेलमेट। हेलमेट ना है, आमलेट, अंडा वाला आमलेट। यार, तू तो यार, का होइ गया है तू का? तो सुनात नहीं का बे? भाई रहा। वो तो वही रहा। तनिक है ये है। तू यार हमारे दिमाग में आमलेट यार, का बिजनेस आमलेट कह रहे। बहुत आज मार हो गया, आज तू का हाल टाइट हो गया, अब जान ला, आज के बाद उनसे बोला जिन, भले बताओ। तो का कह रहे लावे के हम? का? कह रहे हम थक गए हैं, सुबह भूखा है। हाँ। जा घरे से, बाजार से आमलेट ले आवा, तू लाए का हो? हेलमेट लेके चला है, हेलमेट का करब? साफ साफ बोला करा, कान में ला के बोला करा, जाना ताना जब चला जाना भाई, फरुआ फरुआ मारा भाई तो का। चला जाबे करब, हाँ। खेत में जा, करा पूरा, पूरा। अरे बे, तू हमका जा, न जाबे तो भाई फरुआ फरुआ मारा भाई तो का। अरे यार, 100 रुपया दे दे यार, चला जा। पैसा वैसा नहीं है हमरे पास। अरे यार, दे दे यार। जाबे का वहीं बताई भाई तो का। ना, फिर बता देबे घरे जाके, जान ला। जा, तू बता दे, जा। बता दे कि जोन वो फलानिया से तू बात करत है, तोहरे बारे में होइए। अरे। ये तो 100 रुपया दे, हम जाबे निकलब। कहाँ जाबे? तो घरे से काहे भगावत आ तू हमका? कौनो काम करे, पूरा प्याज लगाए हम। हाँ। पूरा मेहनत करते घामे में, साला मूड़ पिराए लाग। पानी में गए, पैरा लेके आवा, काम रख ले, हाँ, जाते। एक काम का करे, कल हे जा। ये यार भाई, हमार भगा दे यार, दिमाग हमार खराब कर दे, हम घरे से चला जाबे। एक साले का हम ऐसा ऐसा काम करब कि एकर जो बदनामी हो जाए। और कुछ एक साले का हम कहानी तो एक सिखा देब, चाहे जैसे। का भैया? हाँ। कहाँ हो? अरे हमार भाई हमका मार के भगा दे है। हाँ। और हम जाते घरे से भाग जाए, जानता है? ना काम देस, ना पैसा देस, ना कुछ देस, भगा देस बस। सही में? और का? अच्छा, हमरे लगे काम करबे कि नहीं? हम काम कर लेबे यार, का कमवा है? ये का कहती, मसाला उसाला मिलाए के बढ़िया से ये हमका पावा जोड़ाई करे के है। पैसा देबे बराबर ना? अरे यार, पैसा के बात जिन करे, पैसा बहुत मिले। पैसा ज्यादा जरूरी हमका का जानता, हम हाँ। घरे न जाबे, ओकरे सामने न जाबे जानता। अरे ठीक है, जिन खाना दे, हम ही रहबे। चली मार दी। नहीं मारा जिन, रहा दे साले का। आया हमका। अबे ना, अबे काम कर ले, पैसा वैसा हो जाए तब नहीं पुलिस केस होए, तब साला मरबो करब साले चढ़ के। अच्छा, जा का कहथिन, फीता लेके आओ हमरे घरे से, हमार घर देखे है ना? हाँ, हाँ, देखे तो है ये। तब फिर खूंटा जा, लेके आवा मांग के, ओकरे बाद तुरंते एकर जोड़ाई कीन जाए। और जब पैसा मिले तो ओका दे देबे हमसे और। ठीक, ठीक, ठीक है। खाना की व्यवस्था जरूर कर रहे हैं। अरे खाना चिंता जिन करा, एकदम। बहुत, बहुत जोर लगा, साला भगा दे हमका यार। अरे मारा ओका साले, तू हमरे टेंशन जिन ले, हम इनका बस एक साफ करते जल्दी आया फीता लेके। यह बतावा, पपीता के काम बा। साला मिस्त्री आके बकचोद है, बतावा। पपीता भी लेके आया है, तो पपीता तेरा थोड़े है, मैं का करा। ला, कष्ट। अरे, ई का हो बे? पपीता वही। अरे भाई, भूख लग गई। अरे, भूख नहीं लग गई, जोन मंगा रहा, लेके आया यार, तू तो यार एकदम चूतियाबंदी वाला काम करता। का मंगा रहा पपीता? पपीता हम मंगाए रहे। और का उहट मंगा रहे, हलवा तो है। अरे सारे, तोका हम कहता है कि फीता, फीता। पपीता? अरे यार, फीता। फिर यार, एक बहिरा, तोका ई भी नहीं निकाले, भले निकाले, लेकिन कहा थे फीता, फीता। अच्छा। हाँ, फीता। जा, ना हमरे लगे तै काम जिन कर, नाही रहा देते। अरे यार, नहीं यार, कम रख। नहीं तो रहा दे। अरे यार, हो गया यार, तनी के मिस्टेक हो जाए तो तनी के कबो कबो। मालिक इतना मारे, एको दाँव जोड़ाई ना करे, फीता के चक्कर में तो उ लाया पपीता। अरे कहो, कहो, काम हो, तनी गड़बड़ा जात है, कोचे सुनी थी यार, गड़बड़ा जात है, मैं काम। अरे भाई। इतना करना है, बुजुर्ग को वो पेला जाए, वो पेला जाए, चलो बताओ, हाँ, काम। नहीं तो जा। जाए फिर। जा भाग यहाँ से। काम उम नहीं है? नहीं, हमरे लगे बिल्कुल काम ना आया है। अरे यार, काम देख ले यार। नाही ना मिले ये काम। तो काम नहीं आया यार। एक काम है, अब एक अच्छे से कइले है। हमरे घरे में लाइट ना जलती है। जा ओकर जलाए के एक मिस्त्री बुलाए ले, वो कुछ बनाए दे हमारे लिए बस। बा, एकरे बरे मिस्त्री में बुलाओ का जरूरत है? लाइट का बहुत बड़ा मैकेनिक है। अरे देखे नहीं, 11,000 घर में उतार दिया। नहीं, 11,000 उजार नहीं। अरे यार, तोका विश्वास है ना, लाइट जब यूं बनाओ, ये खट दिना बन के चली जाए तोका लाइट। बतावा, बना दी ना, का मतलब है, 150-200 रुपया दे, फ्री में बना देबे लाइट, फ्री। जा, जा, बना दे, चलो, जा, ठीक है। जा। बना देते हैं। हाँ, ठीक है, जा। ओ, बल्बी बरे इतना पैसा खर्चा करे जाता है, यह आता है। अरे यार, मैं मिनटों में जोन फूंक दिए की साथ। बल्ब जलाओ, कौन देर की बात है यार, ये रहा बल्ब, ये खड़ा हो, खड़ा हो गया। और ये रहा माचिस, और ये जलाए शाबाश बेटा। ई साला अभी पकड़ते ना आया है। रुक जा, जलाओ अब की। वाह, कैसे ना बरी। वाह, आवत है सारे का मही, कैसे ना। हट, माचिस। देखत रहा। या, पकड़ ले। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया। अरे यार, बहिरा कितनी देर से लाइट बनवा के भेजे, अबे तक आयस नहीं। चली घरे देखी यार, दोपहर हो गया है। चली देख के आई, पहले बताई काम कब शुरू होई। कस हो? हाँ। तोका बल्ब कह रहे बनावा क्या? अरे यार, अरे यार, अरे, अरे भैया, अरे, अरे भैया, बल्ब ये काहे मारा था? जलावत तो है, कहत रहे जला दे यार। अरे सारी पूरा घर बार। अरे 200-250 रुपये दे जा। साले फूंक बुताए। अरे, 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 अरे यार, पूरी बल्ब जा रही है, इसी बहिरा चक्कर में 100 रुपये के बल्ब खराब हो गया। का कह रहे हैं तू? अरे, हम कहे जाए कि बल्बिया जलाए दे। जलाए दे, हाँ। तो जलाउते तो रहे, और का करते हैं? अरे, जलाए अरे, हाँ, पहले सुना, हमार मेहरबानी, 250 रुपया तोहर बचा दीन, मैं आवत इलेक्ट्रीशियन तो तोहर 250 रुपया लेते, 250 रुपया तोहर बचा दीन बे। या करो, मैं, वो है ना यार, तेरे ऊपर। अरे, 1 साल गारंटी होत है, कब बार ही डाया, आगे में बार ही डाया, तो कब समझ में आवत कि नहीं? तोरे अरे, समय साला, तनिको, अरे बाप रे, तू तो बुजरी का। तनिको नहीं आवत। अच्छा, ये बतावा, जलावा कह रहे हैं ना? ए भाई, ए नौकर हमका ना चाहे, तू जा अपने मालिक के लगे। पैसा दे हमार, हम जाई बस। पैसा वैसा ना, आज तू बारी गए, 100 रुपये के बल्ब खराब कर दे, सब चीज खराब हो अरे यार, जलावे कर रहा, जलावे अरे कर रहा। यार, हमारे पैसा नहीं है, जा तू। जाई? जा। कल जान ला, फिर ये बल्ब छोड़ा, फूंकब तोहार मूड़ी। नहीं, तू जा यार, जा देख ले तू का, जा।